यकीन नाही करिहो भइया, बाबू और बहिनी लोग, खूबसूरती और पैसा इंसान का घमंडी बनाई देत है। ऊपर वाले के आशीर्वाद से हमरे पास ई दूनो नाई है। करिया मनई कउनो गड़बड़ थोड़े न होत हैं, बस सकल और गढ़न थोड़े बढ़िया होए के चाही। मगर तई तो जैसे बानर। इंसान के बच्चा होई तब तो ना इंसान लागी। मारेउ जिंदगी नाश कइ दिहो, अब आए के ट्यून बोलत हो। चुप गदहा, हम का जिंदगी नाश कइ दिहन बे? गदहा नाई, गदहा के लड़िका बोलो। गढ़न सूरत से कुछ नाई होत है, दिल साफ होए के चाही। नाश भए धसतेउ नाई, एक ठू मोटरसाइकिल के तो बात है, खरीद देउ तो का चला जाई तोहार? साइकिल से जाओ तो कुल देख के हंसत ही, मोटरसाइकिल खरीद देउ तो का बिगड़ जाई तोहार? अरे भइया, प्यार अंधा होत है, और एक कहावत है कि दिल लगी गधी से तो परी का चीज है। अइसन है ना कि प्यार तोहरे जमाना मा अंधा होत रहा, अब हमरे जमाना मा ओकरे देखाए लाग है। प्यार गाड़ी घोड़ा, रुपया पैसा, बैंक बैलेंस सब कुछ देखे लाग है। 8-10 साल पहिले हमही हो हमही बिना मुँहा धोए लड़की पटाई लेत रहेन, लेकिन यही फुलगेना के चक्कर मा हमार जिंदगी बर्बाद होन जात है। जब तुहैं आपन जिंदगिया झंडे करे क है, तो ये नहीं कोई और सही। हम सोचत रहेन, अनजानी नागिन डसे से बढ़िया जानी पहचानी नागिन डसे। सकल न सूरत, राम नाव मूरत। दादा रे दादा, शादी बियाह नाई भा तब तू एतना तहलका मचाए हो। जो कहूँ शादी बियाह तोहार होई जाई, तो बदरो में चार लात मरबो। हम्मे लागत है कि भगवान के पास स्याही खतम होइगा रहा, नहीं भगवान तुहैं औरो करिया बनाए देती। शादी के पहिले गावत हैं, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। और शादी के बाद का गावत हैं? हमसे का भूल हुई जो ये सजा हमका मिली, अब तो चारों ही तरफ बंद है दुनिया की गली। हमसे का भूल हुई जो ये सजा हमका मिली। देखो बप्पा, पछताए के वैसो है और पछताए कैसो है, तो काहे न लड्डू खाइन के पछतावा जाए? ओकर पीछा छोड़ दे भइया, नहीं तो बर्बाद कर दी तू का। ओकरे चक्कर में तय हमार 4-6 लाख रुपया तो गर्दा कर दिहे है। बप्पा, पैसा हाथे के मैल होए, फिर उड़ाई जाई। हे भइया, जे कमात है जेकरे जेरा से पूछो, कैसे आए रहा और कैसे आई। और रहा बात हाथे केरे मैल के ना भइया, तो चले जाओ कोनो दुकानी पइहाँ और कह दो, "ई हमरे हाथे के मैलिया ले लो, 5 रुपया के नमकीन दे दो।" तब देखो का हाल होत है। ऐसन जगह लाल करी ना कि केहू से बतैतो शरम लागी। बप्पा, धरा बदल देंगे, गगन बदल देंगे। पहिले ई कपड़वा एक साल से पहिने हो, यहका बदल लो, तब फिर औरो कुछ बदले के बारे में सोचो। तू बाप हो कि जल्लाद, हमेशा हमारी तौहीनें करते रहते हो। यह से तो अच्छा है कि हम अगर पड़ोस में कहूँ पैदा भए होतेन, तो ऊ तुसे ज्यादा हमार ख्याल रखत। तो तोय झिनमुन हिया तो पैदा भए रहे। आय, का कहो? एकर मतलब झिनमुन हमार बाप होए? हम करोड़पति के औलाद होई? मजा आइ गए, मजा आइ गए। हरामखोर नहीं के, हम ई कहाँ कहेन कि तू उनके लड़का होस, कि तय उनके हियाँ पैदा भए रहे। उनके मेहरारू नर्स ही, तोरे जन्म के दौरान के बात बताइत है। ओह दौरान इतना सुविधा एम्बुलेंस तो रहा नहीं, तो तोर डिलीवरी उन्हीं कराइन रहा। हमें तो कब्बो कब्बो लागत है कि तय हमार औलाद नाई होस। काश ये सही होता। हमें लागत है कि नर्स हमरे साथे गद्दारी किहिस। हमें तो लागत है कि लड़का कौनो से बदल दिहिस। काहे से कि तोहरे जन्म के दौरान उनके हियाँ बहुत भीड़ रहा। जौने दिन तोहार जन्म भा रहा, वह दिन चार पांच लड़कन के जन्म भवा रहा। देखो, अब पछताने होत का, जब चिड़िया चुग गई खेत। हाथी घूमे गांव गांव, जेकर हाथी वही के नाव। भइया कलुआ, का होइगा तुका? काहे इतना दुखी हो? ना पूछो मम्मी, तुसे बताए तो तू यकीन नाई करिहो। अब ई ससुरा एक हाथ कांकर और नौ हाथ बिया बताई। नाय नाय भइया, का भा बताओ, तू पिंकिया मारिसी? नाही मम्मी, हमें पापा मारिन ही। ई काहे? हम खाली यही कहेन ना कि जौन तोहार बाहर चक्कर चलत है, वो मम्मी से बताए देबे। बताओ मम्मी, इतनहू बात करती कोई मारत है? ई का कहत हस बे तै? तू चुप्पे रहे, बोलेउ ना। ई ससुरा सरासर झूठ बोलत है तो कैसे ना बोली? अगर मम्मी हम झूठ बोलित होए तो इनके मोबाइल मा देख लिहो। पप्पू मिस्त्री, लल्लू धोबी, शंभू हलवाई, भोपू साइकिल वाले, ई सब नंबर जौन इनके फीड है, पूछो केकर केकर नंबर ऊ होए। ई नाव तो लिखे हैं दोसर, जैसे हाथी के दांत होत है दुई, देखावे वाला दोसर और खाए वाला दोसर, वैसे ये नंबर सेव किहे हैं। नंबर है दूसरे के और नाव लिखे हैं दूसरे के। अरे बाप रे बाप, अबहीं तक तो हमें थोड़ा अंदाजा रहा कि हमार लड़िका नाई होए। अब तो हमें 99.99% आशा होइगा है कि हमार लड़िका ना होए। ई पक्का है बदल गए है पैदा होए के दौरान। अरे मोरे मैया रे मैया, अरे मोरे बप्पा रे बप्पा। तब भाई तो ये जब आवत रहे तो 100-100, 50-50, 500-500 के करेंसी लावत रहे। और ये हमहिन का दियत रहे। अब की आए तो हमसे कहिन कि कमवई नाई चलत रहा, संसारी बरसत रहा। अच्छा मम्मी, तुमसे यही मेर कहिन? कलिहा ये नाच देखे गए रहे, शुक्रिया कतने के करावत रहे, जानत हियो? हाँ, हाँ, बताओ। ये शुक्रिया करावत रहे, तुम जानती नहीं हो, निरहू नाव है हमारा, और वही पे यहाँ 100-100, 50-50 देत रहे ये। तुम जानती नहीं हो क्या नाम है हमारा, खरीद लेंगे तुमको, क्या दाम है तुम्हारा, यही बोला जात रहा स्टेज पर। अच्छा, रात भर ये पैसा उड़ाइन ही और सबेरे मांगेन कि गोल्डी लावे के 5 रुपया दे देओ, तब कहत है हइये नाय है। अरे, अरे, झिनकू क अम्मा, तू एकरे बाते पे यहाँ ना आवो, बहुत बड़ा झूठा है ई। तोहरे अलावा सभे झूठे तो है। अरे तहार तो हम करनी बनाए देब। लेव। अरे बाप हो, कुछ कर से बोला है। हे भगवान हो, हड्डिया टूटा होए, मोबाइलिया ना टूटा होए। का भा दखिनहा, कलुआ गोला वोला दगाइसी का? हे, करिहवा टूट गा, तू कहत हो कलुआ गोला दगाइसी। आह, हाय बाप रे। अरे दखिनहा, ई कैसे का भा हो? अब का बताई जिज्जी तुसे, हम इनसे कहित है कि सेब, संतरा, अनार उनार खावा करो। पुरवैया चला बस ये गिर गए, देखो इनके हड्डी वड्डी टूटा कि बचा। हाँ, हाँ, निरहू भैया, उठो ऐसे थोरे ये खुटो हुमसो, तनी हिम्मत से काम ल्यो भैया। ऊ है तो नाई है। तो वीडियो कस लाग आप सबका कमेंट करके जरूर बतावें। यह वीडियो के उद्देश्य सिर्फ आप लोगन के मनोरंजन है, और वीडियो अगर अच्छी लाग होए तो लाइक और शेयर जरूर कर दो आप लोग। और जे लोग चैनल ना सब्सक्राइब करे हो, सब्सक्राइब कर लो भैया। तो भैया बहिनी, मिला जाइए अब अगले वीडियो में। तब तक आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और अपने अपने काम में व्यस्त रहें।